खेतवा, हम खेतवा में काम ना करब। ना करबे? 6 महीना कंपनी में काम करके आए ही, खटी। 6 महीना से आए हा तो कबो तोका कहे खेते में चला, जब से आए तब से चपकी चपकत करे यहाँ दोनों जने। अरे यार, चपकत ही अपने में रहो, चपकत ही दूसरे के चपकत। वो खुल्ले दुआरे में ताकि नाक कट जाए एकदम से नहीं। जब से तू सैया गइला हरियाणा, घोटते घोटात नइखे। अरे, ई लमका एक बिया मगाए रहे, गोलकवा भाटा लाई दे दी। ला, पनिया पी ले। चला, कम से कम आए तो गऊ तू, घाम लागत आए इतना बेर, निछान पनिया ले आया है। ला, भाटा खाए के पानी पी लिया। भाटा खाए के पानी पिए जात का तू? और का? तू जा रे आए हैं ये? का भाटा है, मुँह ना फुलाए है। कुछो ना, एक तो ई भाटा निरावा, यही खाली अपने भैया भौजी कमा कमाए दिया बस। ई जीव जारत बैठा रहा। का तोरे बिना नहीं कमात है का? काहे हमरे बिना का करे यहाँ? काहे हमरे मुँह ना खड़ी है? हमरे बिना कुछ करे ना, ना हम का जानी। सुबेरे से जीव जर गया, निछान पानी लेके आया, ऊपर से मुँह फुलाया। चला वहीं घरा देख ले अपने भैया भौजी के। आ जौन मुरिया बोवे कहे रहे, बोऊ ना होगा? कौन मुरी? आ कहे रहे कि खाद नाप के बोई दुहू। वहीं जा बोया हूँ अपने भैया भौजी कमा कमाए दिया, हम ना करब कुछ। हमरे भैया भौजी तो तोहरे मूड़े चढ़ के नाचत हैं। हाँ, हमरे मूड़े चढ़ के नाचते हैं। उन्हें देखे तू जरती नहीं, हम जानते हैं। जरा भैया उन्हें कमाए कमाए देते हैं, तो जरा बना, हमरे बिना काव करे है। चला, चला देखावा का भा। पकड़ा है चला का? देखा दे। निछान पानी लेके आया। नहीं तोरे बिना लेके आओ मिठाई। जानती हो करेजा? बोला करेजा। सेठ एकदम मारे यहाँ गाड़ी में बाहर डाल दे हैं। अरे फोन में फोन करे यहाँ, कहता हाँ चला आवा घरे अब। इतना जल्दी? अरे तब फोन करता हाँ, जाए परबई करे अब। ना अबे ना जाए बा तोका। अरे ना जा पगली, जल्दी सारे गोली दे देबा बे। हाँ दे दे। अबे नई नई शादी भय है, खेल खा के उमरिया है। तब जानत है ये का हुआ, बुढ़ा जाए हो तो प्यार करे हुए का अपना दो जने। भाई बतिये है ना, उ सार बहुत दोखी बा सेठवा हमारे। जरा तहाँ का देख के और मतलब? का? अब रतियन घर हम देखू ना। हाँ। ये तोका देखे में बढ़िया, यही पर सार बहुत परसेंट टाप बाटे। सही कहा था हम। और बतावा? और ठीक है। अब पहले तो चला जाबा छोड़ के हम। ना, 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 जाब ना। हमको शायद अभी गोली दे दे भाई, जाबो बना अभी। जाया ना। चला बे, हम तू प्यार कीन जाए। और का? और का, हमको सब काहे दे से फोन करे था। अब देख, फोनवा भाई स्विच ऑफ कर दे। हाँ, बंद कर दे फोन। हाँ। जिसका मुझे था इंतजार, वो घड़ी आ गई। ई का सबका सीझ बाटे? अबे भैया बता, खेते में काम करता है भाई, मारे डंडा के भाई सही कर दी हम। ओका प्यार सूझा बाटे। का दी, अब बस समझा कहीं प्यार कीन जाए तो। अब मुँह ना का फुलाए लू? जोर से बोलते हैं तो का करी? अरे नाही करेजा, चला बे प्यार कीन जाए। सही, ज्यादा, सही कहा था। ज्यादा भैया का। और का? जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बाड़ू, सांवर न गोर बाड़ू। जब से भाई बियाह कइ दे हैं यहाँ, लाई के माई के घुसुरा रहत हैं हरदम, न दिन देखे न दुपहरिया देखे। चला तू वही घरा काहे हमेशा बरबरात रहत है तू? हाँ तो चला देख लिया ना। हाँ चला देखत है, उ हमरे भाई और भौजाई के देखे तू जोन है ना, हम देख लेते हैं, आवा। ले देख ले इनके सब जने करतूत। कहत रहे ना, देख ले इनके सब जने करतूत, ये आए। का हो? हाँ। आराम बा? हाँ, ठीक है बा सब। ले ले, चुम्मा लेत रही नी, दुआरे खड़ी हुई। चुप रहबू। अपने के लिए अपना काजू सब थोड़ी लेते। का हो? हाँ, हाँ। का आखिर का चाहता तू? का चाहत है आखिर, बता, बता। और का? का होता है? का तोका दिक्कतिया बा? खेतों में जाए का भरान तोका? खेतों में, हम खेतों में काम ना करब। ना करबे? 6 महीना कंपनी में काम करके आए ही खटी। 6 महीना से आए हा तो कबो तोका कहे खेते में चला, जब से आए तब से चपकी चपकत करे यहाँ दोनों जने। अरे यार, चपकत है अपने में, चपकत है दूसरे के चपकत है। वो खुले दुआरे में ताकि नाक कट जाए एकदम से। जानती है? हाँ, बोला का? 10 मिनट तो अपने मुँहना में ना, जौन मुँहना बा, होठवा में, फेविक्विक लगाई चपका लिया। इनके सब चीजें सहूरे ना, ना का चपका लिया, ऐसे मारे यहाँ नाक कटाता, हम भाई बैठ के नहीं बोलब ना है। हमार खोपड़ी खराब हो गई, हम बहुत पुरान जनती नहीं है, जैसे पहले का वैसे अबे वही। ए, हाँ भैया। चाहत का बा, बताओ पहले। का चाहत है यार? 6-6 महीना प आवत घरे, या तू तो 3-4 साल से घर ही ना हा, तू तो हमेशा चपका हा, तो हम ना कहत ही कुछ। सुना, 6 साल बियाह भए होइ गया, कबो चपके नहीं हम। तबे तो कुछ ना होत बा, साथ में लेके। का करबे, हमार दुइ दिने नहीं होता तो तू दिने में होबे दुइ दिने। हैं? का चाहत हा, बताओ क्या? ना, ना, मनसेधू, ये खट खट के लावे। अरे? दुइ जने में। कहा तही चुप रहा तनी, बीच में ना बोलो। बोलबे कुछ? ये तो ना देख पावत यहाँ है। देख देख जरत हाँ दोनों जने। हाँ। नहीं माँ, मनसेधू खट खट के लावा, तू दुइ जने परानी मजा मारा बाई के घरे में की। का भौजाई, तोहूँ ऐसे कहबू अब? का भैया, मारे नकियत कटाए के धई देता दुइनो जने। चुप रहबू कि ना तू, हमका बोले देबू कि ना, हम भाग गए यहाँ से। चुम्मा लेता है, अपने के लेता है का, दूसरे के ले ना जाता है? No, no, no. का के दूसरे के चुम्मा ले जात है, सब अपने इनके लेते हैं, लेकिन दिन में नहीं ले लगते तोरी दोनों जने का। ऐसे बढ़ाए रहबे इनका, चाहे दिन में रहा, चाहे रात में रहा, लेता ही अपने का है, दूसरे के। इनके सहूर है, देखा था, जेठौती की इज्जत करती हैं, मुँह खोले यहाँ है। शहर वाली आऊ। शहर वाली बनिया, कुछ फिर बोलू तू। देखावत यहाँ शहर वाली बनिया। ए भाई। कौनो बड़वारे की इज्जत है ना, ना। चुप रहा महारानी। बात है भाई। हाँ। जौन तोरे दिमाग में पर्दा करा, मुँह में करछा ना लागा। चुप कराओ भाई। का चाहता तू भाई, बता दे। तू का चाहता है? हम का, हम तो खेते में अटक के आवत है 1:30 बजे के। गया देखे खेते में को नहीं। हम का जाई खेते? का करे जाइए, चापे क तो मिलता है के कढ़ाइए, का करे जाइए खेते में? ए महारानी, चुप रहा। वो खटिए आके घर में खटिए। ना माँ मनसेधू, इतना वो आना करे जांगर भरा है, तोरे सब जनी के देत रहा, तू सब जनी अटकावत रहा, बैठी रहा घरे में। अटकावत है, ये जब बैरोस करके लावत है तो घर में खा भाई। तोरे मेहरारू तो नहीं लागत है, हमरे तोरे साथे चल पड़े भाई, चले ना। ना चल दे बात अधिया ला। का बात है भैया? आए खेतवा पर जाऊ का? साथे तो 1 घंटा करावे नहीं जाते, खेत अधिया बोई लेबे अकेल। का जानता है? हाँ, बोए यहाँ। इहाँ बोवत पड़ा रहा, खेत में जाए। सबसे सीधी बात यहाँ दुआरवा वाला लोग सोवता, वैसे जाइए खेतारियों में नाक कटाई है। सही कहा तिया, तो इसे खेतों में जाए को लड़ा रही है। गाँव के मनई बोला ले, करवा ले बंटवारा, ठीक है? बोलवा ले यार। हाँ, जा बोला के ले जाओ, हम खेते था, जल्दी पानी वानी पियो, हाथ गोड़ धो, खाना पीना खाब की नहीं? ठीक है, जा। जा देख चौधरी के लिया के आवा हम। No, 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 no. आओ चौधरिया। आई का करता, कूद के मार धाई दे। ये आ बेटवा। का नतीवा? का बा भैया? कहाँ इची बिड्डी बिड्डी खेलत आहा तू तो? का करी? का करी भैया, जब से चौधराइन चली गई, हमरे समय नहीं पाई कुछ। हाँ। हाँ। का भा बतावा? अरे तोसी बहुत जरूरी काम बा एक ही। चला भैया, बैठ के बतलाई, ज्यादा देर हम खड़ा नहीं हो पाए। अच्छा चला। ठीक है। मलकिन नहीं, मलकिन। इनका कहाँ लिया टारा था? अरे दोनों जने से काम रहा ना तोसी। चला आवा, आवा। काम रहा बाबा, घरे आवा, आवा घरे, आवा घरे। बैठी तो बताई। चलो भैया, बस। अरे चौधरी, चल ना पावत हा, खेलबा चिबिड्डी। चिबिड्डी ना भैया। आराम चला बुढ़ाऊ। हम तनी के दुल्हन बलहन देखे के बाद हड़बड़ाई जाई। भाई जाना फिर गिर पाए। जानता है? बैठा। और तू लिया क्या है बतावा, आवा। काम बतावा, जरूरी काम बतावा। जानता है चौधरी? हाँ भैया। काम यह बात है। हाँ। अब दोनों भाई हमरे जमत नाहीं ना। कब से भैया? अरे बहुत खटापट होइ गया यार। तब का बात किया है? बहुत जगह हमारे। हाँ। भाइयों से। हाँ। और कहिस कि माँ खेत बारी बांट दो भाई। खेत बारी बांट के का करबे भैया? अरे आपा आपा जोतिहा बइहा का करे, हम तो एकदम नरक होइ गया। इतना तो खेतवा है तोरे। चाहे जवन होए, बस बंटवारा हो गया तो हो गया है। जानता हो चौधरी? हाँ। अबे नई नई शादी भय बाटे, दोनों परानी चुम्मो ले पहाड़ कइ दे यहाँ। तू भैया यहाँ आया चुम्मा चाटी करे कि खेत बनावे? अरे चौधरी, तू तो यार गलत समझ ले था। हम भगत आदमी है, हमरे सामने ई सब बात ना करा। चला जौने काम से आया ता काम कइ दी। चला ठीक है, हमारा खेतवा में बंटवारा। ओकर अलावा खेत में पहुँचे। ठीक है। कैसे ला ले? खेत बांट के रहा। वही हमरे जब देखा तब हरा आके हरा अपना लाए सही है अब। चला ठीक है, चला। चल, बांट लीन जा।